पता नहीं त तोके हैया धइले। ई बताओ, कैसन हमार जाके लुग्गा उठावत रहे रे? अरे तो तई यही है, हमें का पता, हम तो सोची का कह जाता, अब बुढ़िया करे। तोके इतना आँखी में रतौनी भला के दिनौनी भला, ई बता, बुढ़िया हमरे फर्क नाई बाटे, जब देखा तब हमेशा छिनरात रहत हमरे साथे। आज छिनरात का रही था, हम तो सोची बुढ़िया हवे तब हम चढ़ गए खटिया पे चढ़ के उठावत रहे, अब हम का करी, हम तो सोची। आदत तोहार छूटी उटी के ना है, आय? तई के हम बताई देत हई, तई ये घर में जिन आवा कर, तई अपने घर में रहा कर, सुता कर ना। हमरो घर ते जाके डग जाला, खटिया पे चढ़ जाला, आय? हाँ, तो जब कौनो चीज हेरात तब जाइत तोरे घरा में, समझी? तोहार हेरात ना है, तोहार उहे निगहिये रहत है, वही बिना तू हेरते ही रहत है कि कहाँ बा। हाँ, तो कायदे से बोला कर, बताई देत हई। और तई इतना सज संवर के कहाँ जात है रे? हम सजी चाहे संवरी, तोसे कौन मतलब बाटे? हमार भतार हउआ, बुढ़ऊ त बुढ़ऊ नियर रहा, नहीं तो मारे तोहर गड़िया छितराई जाई, जान ले। हाँ, तो हमहू जात है अब ना, का कही जात है, हमहू लियाई, का कहते नोके, मुर्गा उर्गा लियाई ना, तई के ना बनवाई, बुढ़िया बनाए और हमही खाब, तई के ना खियाई। धदला तई भागत है, तई। ये बिना मारे तिनकर। अले भौजी, तैथन तोहार बुढ़ऊ वाला तेज गुत्थात की भागेन है। बुढ़ऊ? अरे वो ऐसा भागेन है, लेकिन आज उनके छोड़ब न। ताहे तब है। अरे का भयल देवर, जाए हमार साड़ी उठावत रहा। एकदम थाई में? हाँ। अले भौजी, तो दे दू ता होती। जब देखा तब आ जात छिनरा जी। हाँ? का देबे? लेकिन एक बात है, तोहार बुढ़ऊ अब तोहले पीथे तौ तक पली गए है ना, अब लेहे बिना थोलिए ना हो। अच्छा कंचोदवा, तै जानत है ना कि हमार बिना लेहे छोड़िए ना, ते इतना जान ले कि जहिया हमरे लगे आए गे ना दोबारा ना, तो उनकर हम एको करम न छोड़ब। अब ऐसन उनका बेइज्जत करब, ऐसन बेइज्जत करब ना, दोबारा हमरे लगे लौकबो ना करब। अले, उ तो तोहार बुढ़वा दवन है ना, बेइज्जत तो तालो तलफ होत है, लेकिन ओकले बेइज्जती के कहाँ लाद लाहत है, इतना वाला थिनला हो गई। पूरा गाँव ओकर जवाना के जग जाहिर बाटे। अच्छा थोला, ई त हाथ लहे, हाँ। हम तोहले मलाई में डाल के तोहे तोदत लहे, तू यही ताकत है। जब देखा तब तो नने, अब वही मिली ला करे, आय? अले भौजी उ ना, हमार ओथली मुथल तू लिया हो ना, बतावा, तोहार अताल कहिया के बनाऊ है तू, अबहीं तक हमार ओथली मुथल रखे हो, दा, हमले घले काम हो, हमले घले भौजी ना, आज पालती हो। सही में खसुआ के? हैं? अले, नहीं दाई, नहीं बताई ना, हमें थब मना कले हैं। अच्छे, सबे मारे मना कैले हुए ने, कि जैसे लगत हम तोहरा के लील लेबे का? हाँ? दैथे कहे ना, ई प्राइवेट पार्टी हो गई, एकले वजह थे, खाली वो खाली मुथल दे दे, ताही ते ना गलम मथाला आई हो, ओके खूने बिना। हे देवर, मूसर तो तोरे लगे खुद ही बाटे, जाके अपने मूसरवा से काम चलाला ना, हमरे लगे ना आए बा। आई हो बतावत हूँ, अब भाई पलथो तू लेते आइ लहू, बतावत हूँ बुद्धि, हमें मूथल ओथली दूनो लेते आइ लहू। तोहरे घरे काहे रहे लेके गई ना? ते आइ लहा। के आए रहा? हाँ। तोहार मेहरारू आए रही। अरे भौजी गधा, तू तो पदलाए उदलाए गहू लागता। हमार बियाहवा तहिया तलाऊ है तू। हाँ, तोहार बियाह तो ना करैली हम। हाँ, तब हमार मेहरारू कहत होई गे। काहे हरदम हमके खोजल कराला ना? भगवती कहता नहीं था। थई बताओ, थई मजाक दिन कला, तू दे दे हमार ओथली मुथल, हम दाई। देख, हमरे के यहाँ नाई बाटे, निकल जो यहाँ से। एते देहे लहू तू। अरे, के के देहे का रहे? बुढ़वा लेके गया लहा लहवा दिन, ओखरी मूसर। तोहार बुढ़वा? हाँ। तहिया ले दिलहा। अरे, परसों ये ले गल लहा। ये तल मतलब तब तोहार थलवा बुढ़वा न थिनला था पियक्कल हउ थाल बेच के पी जा होए हमार मुथल ओथली। हम ना जाने, बुढ़वा लेके मालिक बाटे, उहे लेके गए रहा देवा है। हाँ, तो तू लेते आइ लहू, हम तोही थे लेबै। बता देत है, तू घर ढाले में तला दे हमार। हमसे का लेबा? आय? हमसे का लेबा? हम लेके आए रहे, जब कारी बुढ़ऊ ले जा पहुँचा दे, तो बुढ़ऊ लेके गए ना पहुँचाई ना, हमसे का लेबा हाँ, घंटा? तू अपने ढाले में तला, हम तोहे तोदब तब आई। का जात खोजबा हमरे घरे में? आ, तोले ढाले में हम तोदब पहिले, काहे तोले ढाले में तोलाई के रखे हो। अरे भाई, काटा नहीं तो। अरे, आओ, अइबे, हमरे घरे में जात खोजे। बतावा, मूसर ओखर एनकर बाटे, बुढ़वा ले बढ़िया कस पी गयल। का हो, गजोधर, कहाँ जात है? अले भौजी दल है ना, अले पीते दद्दा ते पतोहिया ते तोदई दल है। दानू। ए, तोरे जब बोले ना आवत ने जिन बोला करा। तब बोले ना आवत। का तू बोलत है? अले वह उनते पतोहिया गल है तोदई। तो तू मारे लगी का बोलत है, भगवती काटे, तोरे उल्टा ते बोलत है। ते कह देवा करने कि खोजे करे, खोजे। हाँ, हाँ, उहै। अले हमार ओथली मूथल दांतू पालथो के ले जाहिन। आज हमले घले पालती, मतलब, वैसे ही रहा तू थूना बिना उहै आने देले। और इथे बात बताई भौजी, का? आज पीते दद्दा ने अपने पतोहुआ ते ने थाली उठावत रहे। आज उनकर पतोहिया हमसे तहे था बहिया थी। अपने मुँहे से? हाँ, उ कहत रहिन न कि हमार बुढ़ऊ आज हमार थाली उठावत रहन, तब उन्हें माले भात ते देन है। ना बितवात होई, जाके पूछ ले। सही कहत है? हाँ, जाके पूछ ले, कहत रहन। भगवती काटा पता नहीं सही कहत हो, एक बार पूछी के देख ले। आज ये अमरूद खाए के दिन बिताइब और राती के कुलहिन के वैसे सुखे सुताइब। आवे, आवे भगवती काटू। को बहिनी, हम का सुनत है? का सुनो हो? अपने बुढ़ऊ से लुग्गा उठाओ तो तोहर मनसेधू परदेस बाटे। कौन कह रे भगवती काटा हो? गजोधर कहे ना। गजोधरा? हऊ पगला? जौन तुतराई बोलत है? हाँ। अरे उ कंचोदवा झूठ बोलत है। लेकिन ई सब काम अच्छी बात ना है, ऐसन करबो जिन कर। हम जाते हैं। हे गजोधर। अले ता भौजी। कहाँ गला लवरिया? अले भौजी, ऐथे घूमे दे रहे। अउले, ए भौजी, ई कहत रहे ती, तू त नई नई थारी तई ती आई हो हमले गाँव में, तोहले त तीन ठे बहिन है ना? ए भौजी, एक ठे बहिनिया थे अपने हमाल बियाह तलाई दे। काहे? अले भौजी, जैथे बियाहवत होबै तले हमथे तलाई दे, इही दाँव पुल में आली बदले लई है, आराम से हाल ताल लूहू। एक मिनट, एक मिनट। बियाहवा कराए देई। हाँ। बाकी तोरे कुल का सहूर, बस एक्के चीज का सहूर ना है। केथा ते? है जन तुतुराए के बोलत हुआ, हमार बहिनिया ना पसंद करी तो? दैथे भौजी ना, एते हम थई तलवाए लेब, दब बियाह तलवाए देबू हमार। जब तू अब ना बोल पास हुआ, तो कवन गारंटी भी हमार बात बोल ले बा? बोल ले बा, बोल ले, तू खाली बियाह तलवाओ बात। चलो ठीक है, देखब, खोजब। तला अच्छा भौजी, और एक ठे बात बताई नहीं हम तो हैं। का बोला? अले, अबहीं त हम आवत है पीते दद्दा धलवा थे ना। हाँ। हम दल है उनते धला ना। हाँ। दांतू ता हम थबल थुने हैं। का हो? अली, पीते दद्दा अपने पतोहू के थाली उठावत रहेन। का कहत हो, सही बात है? अउल ता अगल न बिथवात होई, दाई के पूछ ले। अबहीं त आवत है, हम त दल है अपन ओथली मूथल आने ने, तीहे थबल हम थुने हैं। अउल थाली उठावत रहेन, उही के नाते दुथाई ते, पीते दद्दा भात देन, बदाली ओली हम लादत, अउल अंतर पतोहिए थूक दलियावत रही। हम दे पूछे है ना, तो तहात रहीन, ती अले हमार बुढ़वा, हमार लुद्दा उठावत रहा, खतिया तल के। आय हो मैया, ई कुल का होत है, कैसन जमाना आ गइल। हाँ। चला ठीक है गजोधर, तू जा, हम अब जाके उनसे पूछ ले। हाँ, हाँ, दाई पूछ थका तू। चलत ही पूछत ही देखी, पड़ोसत ही का जना सही बात होखा। ई कंचोदवा से एकदम ए बनी है, का? अरे बात सुने सही है का? कवन बात सुनू है? अपने बुढ़ऊ से लुग्गा उठवा लू का तू? कवन कहला से? हुआ गजोधर का ना? ई भगवती काटा पूरा गौवा में हमार इज्जतिया बेचत आटई, आय? वह रस्तो जात न बेटा के न, त नहीं कली गजोधर बैठा कहाँ जात हुआ, तू बतावे लगना। आज उनके न छोड़ा बने, आज तो उनकर हम न, उनके ओखरी मूसर में मूड़ी डाल के कूचब भगवती काटा के। सही बात ना ना है। अरे बहिनी, तू जा अपन काम करा। ज्यादा बात देखा, हमसे मत गुस्सा है, हमसे निकल जा यार, हमरे घर से निकला। ए बा, हमरे मत गुस्सा। ई त भगवती काटा हमार गौवा पूरा नौवा बेच नाई का? चली देखी कहाँ गयल भगवती काटा के, मारब जरूर आज। कैसे में बड़ा धोखेस कहाँ हो? अरे भौजी, कहाँ फलथा वलथा ले देलहू? ऐसे में फसक सीजन ही चलता। कतो धान लगाता, कतो मेढ़ा बना, कतो का होता। इहे एक तलबू, उहे तहत लहे, ती अपने अदल बहिनी त हमार बियाह तलवाए होतू, ती अलता फलथा तोहे उठावे ना होत। आराम से तोहार बैठी रहा तू, तुलताम तई दे तोहार। हमारे घर के नौकराना करता ना। हाँ, मतलब नोतलाला ना आए, तब ता हो ना, तोले बहिनी के हम बियाह तले तो तोहार दीदा हो जाई। आराम से तब तोहार दीदा देखे वाला सपना छोड़ दा। फटहा कपड़ा, फटहा चड्ढा, एक तो बोली भाषा कौनो काम के नाहीं रे, और दीदा बन जाई है। ए भौजी, देथा दान तू, गाली के ऊपर से धांता देख के ओकर अंदाजा ना लगावे के चाहे। मतलब? ओकर इंजन देखा, इंजन मजबूत रहे के चाहे, समझू? इंजन। तोहार इंजन देख तब बियाह करवा। ऐठन तल तूने, हमें एताक दान तूने तेत कह के देख ले। चेक कर, चेक कर ले। जा हम बहन चेक करवा के फिर आग बता दिया हमें। ए भौजी, एथे थबल तो है तू नहीं? का? अले दान तू पीते दद्दा दौन ना है? उ तो एक नंबर छिन रहा हो। अले हाँ, वो अपने पतोहिया ते आज लुद्दा उठावत रहन खतिया तल की। लुग्गा? हाँ। पतोहिया उठावत रहन? और का? ओके हम जाने थे एक नंबर छिन रहा हो, जब गाँव भर में केहू छोड़े ना पतोहिया, कहाँ छोड़ पतोहिया घरे में के हा? हाँ, हाँ, अभी तक ना हल्ला थुना ला, लेकिन हम्मे ओंतल पतोहिया थुद अपने मुँहे तहे थे, ती बुल्हवा आध हमार लुद्दा उठावत रहा, तब ओते माल पीट के भदाए है। और पतोहिए मुँहे से कहे सा? हाँ, अब यहीं ते दाई के पूछ थकत हूँ। हाँ, तो चलते पूछब, रास्तवा में परे घरा ना। हाँ, अरे ए भौजी, थोड़ा तू धदला वदला, आपन दीदा बनाए ले ना हम। पहिले है ना, जबनिया जो तोहरा जबनिया आपन सही करवावा, तब दीदा बाद में बना। दीदा कहाँ हाँ, तौनो बात ना है, जब तोहले बहिनी ते पताई ते लई भादब ना, तब समझ में आए। हमार बहिनी तोरे मुँह मुत बोल कहिए फटे के बहुत दूर की बात हो जा। हाँ, हम मुतवावे बिना ना, हम थुतवावे बिना लेते आए। हाँ, तो जा, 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 वो कहते जब मुतने सुते कहाँ से? ए दैया पाली आई है तब ना, देथा पताई के दंगले में। ले जाबा के मारी का फरसा। चलती पहले रास्ता में पहरे ना, उनसे पहले पूछ ले। भगवती काटा। हे दीदी, हे। गजरा के देखो, गजोदरा के। गजोदरा हो, का जाता? आज छोड़ा पहले सुना, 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 एक ठे बात पूछोइया रहे। का भैया? ई बतावा, तहार बुढ़वा छिनरपन करते रहा ना गाँव पूर ना रिश्तेदार में घूम घूम, अब तुहू छिनरपन चालू कर दो। अरे, तोसे के कहले? कम से कम अगर लुग्गा उठवाहे के रहा तो जवान से उठवाए हो तू, कौनो जरूरत अपने घरे में अपने बुढ़वा से उठवावा। ए बहिनी हो, पहिले ओके हमें पकड़ के लेके आवा दा, ओकरे बाद क्लियर होई ने कि का कइले आप। फिर एमे रहे। अरे, कैसन भगवती काटा नहीं था? कहाँ ते भागत है रे? तब है। ई पकड़ अपन। ई बताओ, तै पूरा गाँव में गुड मॉर्निंग के मैसेज बना देले कि बुढ़वा हमार उठावत रहल है। हाँ? ई त का कइले रे? पूरा गाँव में बदनाम करता। भौजी, दुपहलिया होइ गया हो, दारू वारू ना पिए ता, दूध मोलिन थोली ना। हम दारू पीले है? ई बताओ, हम दारू पीले है ला? तब है, हमार नया शर्ट पहन दू तू। तोहार नया शर्ट, ई तो वैसे फटल बाटे, फटे मजनू भल है। तब है, तैथन दलमान हो इतना। कैसन ते सबके घरे घरे जाए जाए कहत है कि बुढ़वन कर साया उठाया हुआ? आ? ई तोर छिनरे। ई तो कहत रहो तो हम बुढ़वा हमार लुद्दा उठाए थे। ये तो हम कहत रहे हैं, कहत रहे तो के यही बिना कहत रहे कि जाए के ते पूरा गाँव बात, आ? बेइज्जती करवाओ हमार। तू ही कहत रहो भौजी। हाँ, हम कहत रहे तो हम कहले रहली हो बुढ़वा हमार। चल पहले ते घरे चल। आज हम तो घरे ना, हम अपने घरे। कहत है चल, हमरे घर चल, चल। भगवती काटा नहीं तो ते का का कहले रे? देखो भौजी, हमार बेटा ती थपते थामने दिन तला दवन तहे, उहे तहे लहे हम। का कहले रहल बहिनी? कहे यह रहा कि बुढ़वा अपने पतोहिया के लिए खटिया चढ़ के लुग्गा उतारत रहा। उठावत रहा, उठावत रहा। सच्चाई ना बाटे, सच्चाई बाटे ने कि बुढ़वा हमार खटिया पे चढ़ के, अरे लुग्गा उठाए के चड्ढी उतारत रहल है। देख ले भौजी, ये ना भाई, हाँ। बताओ, बुढ़वा थे लुद्दे नहीं, चड्ढी उतरवावत रही, देख ले। भगवती का तो पूरा भाई, हम कहे, हाँ, कि जब बुढ़वा छिनार बा, तो ये काहे ना छिनार अरे भाई, ढेर जिन बोला, ठीक है ना? अर्गनी पर से चड्ढी उतारत रहला अपन। हाँ, ये पूरा सुनले सुनाए, पूरा जाए गुड मॉर्निंग के मैसेज बनाए, पूरा गाँव में ढंढोरा पीट आयल। हाँ, तो हम ना तहलो, ऐसे देतल, देतल भौजी तोहले थप तो थामने ऐसे तही ने ना। कैसे कही रे? कैसे कही रे तोके? ई बताओ। देता मैं माला दिन, अथी ले नहीं। फंस गई ना अपने। हाँ, हाँ। पहले ए भाई, शनिवार तो अपन निकला अपने घरे से, सच्चाई पता चल गल ना। अब तो लोग निकला, ई कोढ़िया का आज हम छोड़ब नहीं। चला बहनी, अपन समझिए लो, चला। निकला अपने घरे से। पूरा बेइज्जती करवाई के इज्जत के सत्यानाश कर देले। भौजी, तू ही तो तहल हऊ, तू ही तो थामने कहत हऊ, भैया नहीं कहत हऊ, भैया फेल कहत हऊ कि बुढ़वा खटिया तल के लुद्दा उठाई के तद्दी उतारत रहा। एक बारी ना हजार बारी कहा थे, अर्गनी पर से लुग्गा हमार उतार के चड्ढी खोजे हाँ, रहा। अर्गनी वाली बात ना तहल हऊ तू ना, अब ही कहत हऊ तू, तू धूत हऊ, तू ही हमें फसावत हऊ ना, तौनो बात ना हो गई। थही हउए बुढ़वा तोहार कहियो बलात्कार करे ना, तब थही रहबू तू। बुढ़वा करे? टिकल। आज बुढ़वा छोड़ब ने एकदम, आज उनका टेटनी केटनी निकाल के तबे रहब। जान तू बूढ़ा, तू खाली एक लेग पीस लिया जो बना के, ओकरे बाद जान तू, आधा तू ले लू, आधा हम, और आराम से ये सूत जाए मस्त। और हाँ, तोहे बिना ठंडा लिया है, आराम से पी के सूता, ठीक है? और आराम से एकदम। और आज के बाद पैसा कोई कमी नहीं है, तू जितना मर्जी हो उतना खर्चा करा, ठीक ना, एकदम बढ़िया से। और ये कहा था ना, तू ज्यादा से ज्यादा का कही जाता, करे ए बुढ़वा, ये का सुतल हउआ? तै कौन है रे? तुम कौन है? हाँ? ए, तै जो अपने घर में सुत, हमरे घर में का आए, हमसे सुहाग रात मनावे? हाँ? करे? अरे बुढ़वा, पहली बात तो तै घरे में ना हुआ, और दूसरी बात तो तै खटिया में ना हुआ, सुतल है माटी जमीनी में, घासी पे। यही कहते न, रुक जा एक मिनट पहले। यही कहत है ना, पिए है भाई नशा तोहरे, हाँ? बताओ, इतना बढ़िया से हम सुता रहे, अपने बुढ़िया से बात करते रहे, तो ये हमें चूतिया बनावे, हाँ? अरे हे बुढ़वा, कहाँ सुत्तल है? पहले आ, एक नजर उठाए के देख ले, देख ले पहले कहाँ सुत्तल है तैं। हाँ। का रे पतोहिया? का? हम तो घरे में खटिया पर गद्दा बिछा के सुते रहे हैं, कैसे आ गए रे? गद्दा बिछा के सुतल लाला है? तोहर लतियाए है तब गइला है बजारे। ई कौने के साइकिल लेके आल हुआ, ई बतावा। ई साइकिल नहीं, ई साइकिल लेके आए हैं ना। हाँ? अपने पोता बिना। कौन पोता? आय? कौन पोता? अबहीं तो दुइये तीन महीना हमार शादी के भइल, हमरे लइका को भइबे ना कइना। आ कौने पोता के दूसर पतोह रख ले हुआ का? अबे तो लड़के ना भा? नहीं। सरवा हमार बेटवा ना मरता। बता तोरे भाई लड़का ना होवा। हम इतने अच्छे से गए बाजारे से पोता बिना अपने साइकिल खरीद के 3000 रुपया के लेके आए हैं। आ तोरे लगे पैसो कहाँ से आला? पैसे बा? पेंशन निकाले अपन। पेंशन निकाला है? तबई तो कहा था गाड़ी भर पी के कैसे ये लुढ़कल बाटे, हैं? ई कितने के मिलल है? 3000 के? 3000 के। उ भगवती आटा कहाँ से लेके आल हुआ? ई? हाँ। रामदयालगंज से ले आए हैं। रामदयालगंज? हाँ, मक्खनचुआ की दुकानी पर से। मक्खनचुआ की दुकानी पर से? हाँ। अरे, ई तो कबाड़ बाटे, 200 लग के लायक के नाय बाटे, ई जान ले। तो उ कुल छोड़, पहले हमार बतो पोता कहाँ? अबे साले। कवन पोता लेबा? आय? हाँ? इंटरनेट से डाउनलोड करके निकाल दई का? ई कौन बेटवा गला कमाए। यही कौन गए कर मौसुक लेल गल है? हाँ, तो केहू भी जाई, ये रोडे सुत्ता लउआ, तो हर कोई जाबे करे। सबकर मौसी के लिलगा ले जाई, तोहरे के के ले जाई? तोहे के के उठा ले जाता है? पहले हमें बताओ, पोता ना भाव भाई। कितना बार कहा थिला भतार हमार नाय बाटे, बम्बई गए हउआ। भतार ना हो, तोर निकम्मा भतार, हम पोता हुआ चल। हे बुढ़वा, पहिले तो चल तोके घरे छोड़ी, जहाँ से लेके आल हुआ 3000 रुपया के साइकिल ले जाए के ओके वापस कइके पैसा लेके आई, पैसा। देख पतोहिए, ज्यादा तय बोल जिन हमसे, हम ई पोता बिना अपने लिया, ई पोता हमार चलाए, समझी? और तय ज्यादा बोला जिन कर, बता देते ही हम। तोहर ढोकरिया ऐसे चाप के ना खत्म कर देबे। अबहीं तीना महीना भयल, ई जब तक पोता होई तब तक ई त एकदम कबाड़ हो जाई, एकदम कबाड़े के साइकिल लेके आल हुआ। एकर मतलब ना, तै हमें चूतिया बनावत है। बताओ, तोर 3 साल शादी भा, तै कहत 3 महीना रे। अरे बुढ़वा, होश में आ जाओ, होश में आ जाओ। एक बार ना हजार बेरी कहा थिला, समझ में ना आवत है। चल घरे चल। हम तो बतावत है। अरे, भगवती कटल। जब देखा तब, जब देखा तब हमेशा, ए, जब देखा तब हमेशा बौरात रहा था। हाँ? एक चीज बता इनका छिनराए वाला आदत जाई ना। ए, एक चीज बता दे, सुन पहले, सुन। ए, एक चीज। हाँ, बोल। सुन। हाँ। सुन, तो हमार पतोह है कि नहीं? हाँ, है ला। हमार असिला पतोह है कि नहीं? हाँ, एकर मतलब का कोनो और है का? नाही, ते बताओ, ते हमरे ऊपर हाथ कैसे उठाई? तोहरे ऊपर हाथ का? हाँ। तोहे तो लाता उठ चला देबा, जैसन तोहार सहूर बाटे। ए पतोहिया, देख, बात तोरे मौसी के फोन लगाइब और उनसे यही बात कहब, कह देब तोहार बिटिया गरमाई के है। और तय बतावा, तय बताओ, 3 साल शादी होइ गया, अभी तक हमें एक पोता ना दे पाई, लागत तय एकदम ना छक्की है। ए बुढ़वा भगवती काटा, तोके हैया धरे टीबी होइ जाए, जैसे बुढ़िया चल गई हचकत की, वैसे तूहू चल जाता ना हचकत की। अभी कहाँ जाब, अभी एक शादी और करब ना तोरे मौसी से। हमरे मौसी से शादी करबा? हाँ, हाँ। मौसी से? हाँ। मौसी हमार ना तोर गणिया में डंडा डाल के ना सर्विसिंग कर दे। हम सर्विसिंग करबो ना करिहे। ई तय बताओ, साइकिल हमार उठा और लेके चल तुरंत घरे, तुरंत घरे चल। हाँ, ई जौन कबाड़ा लेके आल हुआ साइकिल ना, है लेके आपन जा, लेके जा। कहाँ जा? कहाँ जा? अब घरे लेके चल। तो का करब, घरवा ले जाइए? मारे लागब तो गाँव वाले ना ये कहिए बुढ़वा अपने पतोहिया कितना मारत है, समझी? ज्यादा हमसे नौटंकी जिन देखा, तुरंत लेके चल साइकिल, तुरंत एकदम जल्दी से। गाँव वाले के सामने तो कुल बेइज्जत करके धर देला, हाँ? और गाँव वाले हमार खर्ची चलाइए रे, अपने दम पे जीत है, अपने दम पे पीत है, तोहरे दम पे या दुनिया के दम पे ना है, समझी? न पेंशनवा रहत न तो खूब ऐश करता, खूब कैश उड़ैता। सुन पहले, पेंशन ना, ई केकर है? हाँ। आपुन का है। हाँ, कहानी खत्म। कहानी खत्म ना, कहानी शुरू है, कहानी शुरू है। हम एके बेचब और ऐश से जिए, ऐश से। बिहान ऑर्केस्ट्रा कराई, पोता कहिया होई? अरे ए बकचोदवा, ई ने तोरे नाम पे ना बाटे, हम कटवाई के अपने भतारे के नाम चढ़वा देली। अब बेचबा का, का बेचबा? सुन, सुन, हाँ। तू बात छोड़, साइकिल उठाओ, घरे चल, उ त हम जानत है जेकरे नामे हो, हमें पता हो। चल हट, आओ चल। अरे एक बढ़िया सही, सही से कहा तू। ई साइकिल यही जे छोड़ देहे, पहिले तोके घरे पहुँचाई, चल। हाँ? चल। घरे? हाँ। अच्छा, साइकिलिया ले चल। साइकिलिया, साइकिलिया यहीं से लेके जा रमदियालगंज और बेच के पैसा लेके आइबे कर। ए, हम पोतो भी न लिया, तै बेचबी कैसे, तै कौन होते? जवन हाथ मारत तहार पोता तोरे गोड़िन चल जाई। चला घरे चला। हेलो। हाँ, पतोहिया।